अरे यार भाई, बेटा बता दे। आहो। हटा यार भाई। बिन पतरा के जतरा बनावा ना, मोरे रनिया हो खतरा उठावा ना। हमरो ईमान बेईमान होई जाई, बहिया में हमके बुलावा ना। बिन पतरा के जतरा बनावा ना, मोरे रनिया। जवान जवान रिंग बनाई यार, या दिन का बताई। कथा कथा था हो? तो, हाँ? कथा कथा था? नहीं, कुछ नहीं, ऐसने हम गाना अपने गाना फंसाई लागे। का भा? हाँ, ठीक बा। एकदम, एकदम मस्त, एकदम। बीड़ी पीबे? नहीं, नहीं, नहीं। बीड़ी नहीं पी। अरे पी ले। अरे नहीं यार, बीड़ी नहीं, बीड़ी पिए करेजा जल गया था, गाड़ी धुआं फेंका था एकदम। नहीं। अरे पी ले यार। अरे नहीं यार, बीड़ी ना पी, हम ना पी भाई। अरे ले। अरे नहीं। तू ले ले यार। अरे नहीं यार, तू यार पता न कौन मनई है यार, जब बीड़ी कहते ना पी, हम काहे फालतू मनई मुँह लगावत है तू? अरे यार, सूरज चिन्हत नहीं है। हम चिन्हत है, लेकिन लेब ना हम। ला यार। नहीं यार। No, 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 no. अरे ले ले। अरे नहीं यार, बीड़ी न पिए यार, कहता ही हम। अरे लेता ना। अरे। बिस्कुट खाता? यार, बिस्कुट खा ले यार। यार, इतना नहीं मनई है यार, बिस्कुट उसके। बीड़ी ना पिए यार, भैया यार, हम यार। ए, ले पी ले यार। अरे यार, ना पिए बीड़ी अरे यार। ले बिस्कुट। हाँ, बिस्कुट होता है। बीड़ी हम पी ले? बिस्कुट खावे का? नहीं, नहीं, बिस्कुट तू खा ले। और कहाँ रहा बात करती है? वैसे तू आदमी बहुत बढ़िया है। गाँव में ऐसे हर गाँव में दो चार 10 आदमी होके चाही। हाँ। जौन ऐसे खिया पिया के चाही। नहीं, नहीं, खियावे चाहिए, जरूर का सब होए चाहिए इसे। एकदम हम तोको खियावत रही ने। नहीं, आपन यहाँ मनाए के पूरे गाँव मनाए होए चाहिए, जैसे आप मनाई यहाँ। हाँ, हाँ। वैसे पूरे गाँव मनाए होए चाहिए। अच्छा, अच्छा। खा ले, खा ले। बड़ा बढ़िया आदमी है आप। वैसे ई आदत ही नहीं है, बीड़ी पिए नहीं चाहिए। ना, ना, बीड़ी ना पिए चाहिए। केहू को ना पिए हम चाहिए। बताए तो करेजा जल जाए तो गाड़ी धुआं फेंका। पिए नहीं चाहिए केहू को, चाहे जे हो बीड़ी, केहू को ना पिए चाहिए। क्यों नहीं? ये साला आदत पता ना कैसे हुई है। तोहरो निकल रहा धुआं। अरे निकलता देखा। वो कित निकलता, वो पिछोड़वा निकलता। बात माना, सब करिए होई हो। चड्डी चाहे जौन कलर खरीदे था, वो सब करिए करिए हो जाए। अब जिन बोला। तो यार चुप यार, मानी ना, हाँ? हम फेंक देते बीड़ी। फेंक दे, फेंक दे। खाता ही? हाँ। बिस्कुट को खा लिया? हाँ, हाँ, खा लिया। लेकिन बड़ा बढ़िया बिस्कुट है यार, बड़ा मस्त है। कौन सी है? चलते हैं, हमारू उचार देते हैं यार, भैया उचार देते हैं। तो का हम पागल दिखाता है यार, हाँ? इतना दोपहरिया में छाहे खड़ा बाटी, बबुरे के छाहे में खड़ा बाटी। तू चलिए हम तोहार पे बिगड़ उचारी। ए यार, का भाव उचार दे, चला बिगड़ी उचार दे। अरे यार, ऐसे कैसे उचार देब यार? अपन बिगड़ हम उचराई न गए, हमार सब मनाई करेन। अब तू कहा था, चला हमार बिगड़ उचार दे, पागल है क्या हम तो कहा? तो ये करा भाई। केस करी भाई? हमार बिस्कुट दे दे। बिस्कुट कैसे दे दी हो? आना ला पकड़ा, पन्नी ले। ई न चले। ई न चले तब और का, बिस्कुट हम खाए नहीं, नहीं। ई कला? नहीं, नहीं, नहीं। एकरे अंदर जो रहा ओकर दे। ओकरे अंदर जो रहा ना, तो एकरे अंदर चला गया। ये काम नहीं चले। हमार उहे बिस्कुट दे, जौन ओकरे अंदर रहा, उहे बिस्कुट दा। यार, एकरे अंदर चला गया, जौन ओकरे अंदर रहो, एकरे अंदर आ गया बाटे, आज ना मिल पाए। बिहान मिले, लेकिन लैटरिन के अंदर मिले। अगर हमार बिस्कुट ना दे दिया, हाँ। तो हमार चला या तो बियड़ उचार आई। हाँ। आ ना बिस्कुटवा खात की ते खाई ले। हाँ। हमार चला ब्रिगेड उचारे। हाँ। अनाज चला झाड़ी पिछवारी। पागल हो गया का तू, हाँ? तोहार मतलब बिस्कुट खा ले, चलिए झाड़ी पिछवारे। ता चला हमार ब्रिगेड उचारे। ना, हम ब्रिगेड ऊपर ना उचार पाऊ। ना, हमार बिस्कुट दे। बिस्कुट यहाँ आज ना मिल पाए, बिस्कुट मिले लेकिन भैया लैट्रिन गड्ढा मिले। ना, चला झाड़ी पछवारी। अरे यार, तू तो यार जौन फंसा दी ना यार, हम बिस्कुट ना दे पाओ यार, तू यार। तो चला बियड़ी उचारे। हम बेहन ना उचार पाओ भैया, बेहन ना उचार पाए यार हम। दुइ में कई एक काम करे के पड़ी। देखा हम बियड़ कौनो कीमत में उचरबा झाली। अरे यार भैया, यहाँ झाली की जुआरी में चल भाई यार। दुइ में के एक काम करे के पड़ी, या तो हमार बिस्कुट दा, आ या तो फिर चला बियड़ उचारा। हम तो अगर दूसर बिस्कुट एक खरीद देते। ऐसा ना है, हमका वो बिस्कुट चाहिए। अरे यार, तो यार पेटवा में गई यार। हमका वही चाहिए। का सोचत है? बिस्कुट, बियड़, झाड़ी। अरे यार भैया, यार, कुछ न कर भैया। ए, रुका भा। तू रख के देख के चला यार। अरे यार भैया, का बताई यार, एक मिसरवा आई का आदमी के हाथ से टेढ़े टेढ़े। हाँ। ओका देख के हम हंस दीन है। हाँ। ओकरे बाद सरवा हमका जवान फसान फसाए, हम तो का बताई यार। का करे बतावा? अरे यार, पहले तो काहे, हाँ, हियाँ आवा, हमके नाहीं ना आवे, का अच्छा बीड़ी पीबे, हमके नाहीं ना पीबे। हाँ। करेजा उरेजा जल जाता। हाँ। फिर सरवा का बिस्कुट खाबा, हमके हाँ खाई लेबे। हाँ। तब गए फिर लगे तो बिस्कुट दे दिए था। हाँ। तीने बिस्कुट रहा भाई साहब, जान वही तीन बिस्कुट काल हो जाए सरवा। का भा, का करत बा? अरे यार, खाए तो लीन, जब खाए लिए, हाँ। कहा था है? हाँ। अब चल हमार बिगड़ उचारा। अच्छा। अब बतावा, मतलब, उनकर तीन बिस्कुट खाए चले बिगड़ उचारी, उतना ही ना आए। हाँ। का तो आए, हमार बिस्कुट तो ना बिगड़ उचारा। हाँ। ना चला झाली पिछवारे। अरे तो यार, तू ओसी न जीत पउबे, हाँ? अरे यार, सरवा बड़ा हरामी मनई है यार, मतलब, बार बार ये कहा कि तो हमार वही बिस्कुट हमके तो खरीद दे दे, कहा बनाई? हाँ। जौन खा जाए वही के। जाते हैं राजू, दुइ तीन कंटा मारा, वह खुदे गिर पर ही उठी ना पाई। अरे यार, हमका बहुत, बहुत, मतलब, एकदम बहुत बुरी तरीके से फंसाए थे। सरवा कहा था कि तुम्हारा चला बिगड़ उचारा, हाँ। चला झाली पिछवारे, ना चला हमार वही बिस्कुट है। अरे यार भाई, क्यों रे? ये बेटा बताए। आहो। अरे यार भाई, तू यार, हम यार मत यार। अरे हे चाचा, का भा? रुका, रुका। अरे का भा चाचा? कुछ नहीं भा यार, मैं बिस्कुट खाया, वही उनसे निकलवावत है बिस्कुट। अच्छा, निकलवा, निकलवा, जा दौड़ के। आवा।